अभी एको जन के पता नाहीं न, धान धान सब खेते में बिदलात बा, बदरी चली आवत बा, ओका काटे के, ओका ढोवे के, पीटे के, सब राम की मर्जी। गजब के बात है हमरे घर के मेहरारू का। मारे यहाँ सब तिड़िर बिड़िर कइ दिहे यहाँ। ले अइहैं नैहरे से ढो ढो खइहैं सब जनी। काहे का? अरे, एको जनी के पता ही नहीं रहत है काम के समय में। हाँ। कहाँ सब जनी बाटिन, कहाँ नहीं बाटिन, कुछ पता ही नहीं लागत तो बा। तोहार कमी है। हमार कवन कमी है? तो कमी यही है कि ताला लगाइ ल्या, कौनो गुजरिन के देबै जी करा। हाँ, तालवा जब मनई तिनई से निपटवाइ ल्या, तो कौनो के देबै जिन करा खाए के। हाँ, तालवा अपन तब ढोइ के ले आवे नैहरे से, बहिनिया ओरे से, तब खुदइ समझ में आइ जाई। हाँ, सही है। तोहार कमी बाटइ। हाँ, खाए खाए मोटानी है। खाए खाए मोटानी है। यहाँ मजा से। हाँ। और देखा तो मजा लेती हैं। मजा लेती हैं। सब जामे वाला बात। और गिनती न रहे सास ससुर का। हाँ, गिनती चाहे नीके बारे कहा, चाहे जथा बारे, फायदा ही बारे कहा। ये बरबरात ही काम बरबरात ही। बरबरात ही बोल। आई जब तरह के करत काहे केहू बरबराए? और जो समझा बात ही, नफा नुकसान समझा त काहे केहू बोले? और जो कुछ ले आके धरी, वो चोराए ले ही। चोराए लेथिन सब। हाँ। रह नहीं पावा। तो चोराए लेथिन। पूरा करब इनका सब मिल के। चुप मारे रहा, हम न खोलवा लिया, सब जनी जेतना बिली में घुसेर के तोहार चोराए के धरे होई, सब का नौना चिल्लाए, तो सब मुँह कर छला के ओटियई ही गुजरिन। हाँ, सही है तो। तब गुजरिन के इलाज करे चाही। ये तो तब सुधार। हम इलाज कहीं नहीं पाए। हाँ। ये है। उनका बरे सब कौनो कसर कोर न राख, सही से रहइ, तो ओनही के आ, ओनही के बरे जोगवत मनई। एको जनी नाम नहीं लेतिन कि एका करे के बा, कि नाही करे के बा। हाँ। न खेते में पानी लगावे जात जाए, हाँ। न पाइप फैलावे जाए, न बटोरे, सब एक लखत बैठी रही। लखत बैठी रही तो इलाज बा ओहू के बरे। हाँ। कौनो सब बंद कइ दे। हाँ। कुछ देबै जी करा। जौन इतना उतना कतौ से लाओ तो ओका टार के धइ लेइहैं। टार के धइ लेइहैं तो धइ लेइहैं अपने। सोझे बतावै तो बतावै, नाहीं तो नौखोलवा हम पठाई। तू डेराऊ जिन। बिल्कुल न डेरा। हाँ, नौखोलवा से जेकर नाम चिल्लाए, हाँ, दे ले। उ दे झक मारे, नाहीं मुँह में करिखा ला के निकर जाए। हाँ। ई आ इलाज। खाए के टाइम भई बा, देखतिया। हाँ। अबे खाए के नहीं बना। बतावा ले। इतनी जून होई गया। हाँ। कब खाए मनई, कब का करे आखिर? आ खाए के नहीं पूछतीन। आ खाए के नहीं पूछतीन। लखा थी कि बुढ़ीवा बुढ़ौना हमका दे हलोर के धरी। हाँ। हाँ? जौन धरे होई सब। हाँ, हमार सब बहिनी, इस तरह तोहरे पतोह तरह ना आए बाटे। आ खाना पीना सब आगे। आ जान ला कि आपन केहू पानी पियावत यहाँ भैंसी के, केहू गोबर डावत यहाँ, केहू गोबर टारत यहाँ। और जनी काटे बिने जात यहाँ, मनई लई के साथे आपन धौड़त यहाँ। हमसे कौनो मतलब नहीं रहा। सिर्फ खाए पिए के लेटे। और लेटी रही तो हमका केहू बोलाऊ वाली नहीं है। बोल दें तो फिर हम सब करम कई जाई, हमरे बनई, आ हमका बोली है, उनकर अख्तियार बा। बतावा। हम अपने जमींदारी से बनाए, अपने हर चीज बिगाड़ के, तो हमका वो बोलिही कैसे? बोलिही तो हम सब उखाड़ बिखाड़ कई देबे, बेच खोच देबे, रह जाई ता। हमरे पड़ोसिन के बुढ़ियो आए के ही बैठी है, चली देखी तो का करती यहाँ। का बूढ़ा, तू सबेर होत पहुँच जात हू हमरे दुआरे, कौनो झगड़ा उगड़ा लगावत रहू का हमरे विषय में? हाँ, ये हमार काम ही है। इहे काम है भाई, चलते ही तोरे पतोहू से आज हम ओरहन देइत है। हाँ, दे तू ना, हमका डर ना धाई बे। हमार बुढ़िया मारतिया बर्बाद कर देतिया, सबेरे सबेरे अउबो, झगड़ा लगाए, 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 हमार घर खोद देतिया। आज चलते ही इनके पतोहू से बताई। देखा, आज कह देबे कि अपने बुढ़िया के बांध लिया, वही खटिया में बांधे रहा करा। काहे के बांधे रहे? हमरे घरे आवइ ना, आज इनका बताई थे हम। हाँ, ये आराम से घरे बैठी रही है रंगाए, अब भेज देंगे हमरे घरे। जा उनके घरे पंचौरा का आवा, अब चलते ही बताई थे। ये बुढ़िया साँड़ छोड़ देही है, इनका बार बार सहेजी थे कि आप बुढ़िया बरजे रहा, बरजे रहा। हमरे बूढ़ा का जानी कहाँ चली गईन हो। अरे बूढ़ा? हाँ। खाए हुए हैं कि नहीं? हाँ, खाए हुए निकली नहीं, पता नहीं कहाँ चली गई। का तो बैठ के बतलात होइहैं और कहाँ होइहैं। हाँ, देखा तो भाई जून होई है, उनका आवे के मने नहीं करत है। हाँ, सही है। अच्छा है, घरे के रीत रिवाज आ, सबको बैठ बैठ बतला के पलंग तोड़े क्या? बुढ़िया तोहार छोड़ देहे बाटू, गई बा हमरे घर पंचायत कर दिया। अरे भैया, हमका पता ही ना कि तोरे हियाँ चली तो का ऐसे ना पता करे, तोका हम कई दिन कहे कि उनका जौना बरजे रहवा करा। कहाँ बरजे रही? का हम तो कहे कि जा हुआँ चली जा, लड़ाई गए आवा। लड़ाई ना है, वो बहुत पिचाल करत है, जाए पिचाल करती हैं वहीं बैठ के। अरे हम कुछ नहीं, उनका भेजे उजे ना बहिनी। अरे अब जहाँ सखी सहेलर रही हैं, वहाँ चली जाबे करी हैं। सखी सहेलर का बहिनी, गए यहाँ सबेरे से हमारे करेज माठा कइ दिहिन। वही सुनत सुनत जीव पाका होइ गया, हम कहे आज हम ओरहन लइके जाब। ओरहन न लेब भैया। काहे का? ऐसे न का, जौन तोहार मन कहे उहे करा। ए दतुइन उतुइन करत ही, सबेरे एक दुआरे ओ दुआरे घुमाई। अब उनका उहे रोज के पेशा होइ गया है, तुम का करी? जा तोहार जौन मन कहे, चाहे एफआईआर करा, चाहे मारा, चाहे जौन मन कहे करा। ये कचर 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 दिमाग खराब कर दिही यहाँ। ये लगे बुढ़िया नवे रहे तबे ठीक रहे। अब आहे तो भाई ओका झेले के पड़बे करे। झेले अब वो तो जहर तो नहीं दे सकी। बुढ़िया तो हाँ यही तू झेला, हम ना झेला। अब भाई अब का करी, अब जौन मन कहे करा। जो भी आए हैं, हम सबेरे उठी थे ते नहीं के देखी थे। अब का करी, सबेरे उठते मान चली जाती का, उनका हम पठाई थी कि जा तू उनके घरे, उनके घरे। ई गा है हो, ऊ गा है, ई भवा, ऊ भवा, फलाना धमाका मार बताए के हाथ लगा के बहा देती हैं हमरे घरे में। हाँ, जब उनके भाई और तोहरो बूढ़ा कुछ रान उरान होए, यहाँ पे बतावत होइए, वो सुन के सुने काम, वो अपने घरे के पिचाल करे, वो अपने घरे का। हाँ, इहे इनका सब दिन सबेर होत करे के रहा था। अब भाई, अब दुई जनी इकट्ठा भए के बाद और बात तो होबे करे। वो अपने घरे के बुराई करिहे, वो अपने घरे के बुराई करिहे। पतोहिए के बताइहे, आपे ना बताइहे। आपे ना बताइहे तो इनका केवाड़ हम बंद कर दिया। अब कैसे ना बंद कर देई? हाँ, वही तो कहिए कि हमका बंद करे नहीं, अब रोज रोज चली इनके ओरहन हम सुनी। हाँ, सही है, का करबू? हाँ, रोज घरे घरे, ओ घरे, का कहती ओरहन लेके जइहे, हियाँ हमका ओरहन सुने के मिले। तो जब अपने घरे टिकबे न करिहे, जहाँ बैठिहे चार जनी लेहे रहिहे, बुराई करबे करिहे। हाँ। तो बुराई करिहे तो और का मिले भाई, जेका तकलीफ होए, ओरहन देबे करे। हमका सबेरे से काम बताए के चली जइहे कि एका कई डाऊ, ओका कई डाऊ। उनका कह देवा केतना करी? उनका कह दे अपना जौन करे लाए रहत हिन, उहो नाय करती। कह दे बैठ के धान अटियावा करा, केहू किहाँ जावा जिन करा, सब नहीं, ओका कहिए हमार हाथ पिरात है, गोड़ पिरात है, करिहाँ पकड़ ले है, करबे नहीं करती। और एका जौन लेक्चरवा दे के आवत ही, ओकर बरे हाथ गोड़ ना नहीं, ओकरे बिना ना थकाई लागत। कह देवा करा कि जौन कतौ जावा जिन करा करा, सब आया चार ठी गारिन दे के जात ही। हाँ, अब उनके ओरहन भैया हम ना सुनब, उनका बताई दिए। बूढ़ा? और का? हाँ। कुछ पानी वानी निकरत है? का पानी लियाई? अरे अब जात हूँ उनके घरे, का कहती ओरहन आए रहन है। ये आ कहा था? अरे जौन एक जनी पड़ोसिन के बाटिन। तो हम ओरहन लेके आ रहे, हमका बोलाए होती। का बोलाई? अब पता ही नहीं कि इनके खिया अबे काल्हो ओरहन आए रहन, रोज ओरहन त आवत, तोका कहाँ कहाँ हेर के हम हेरत रही बोलाई। तो आ घर झोट रोज हेर के हम की सामने करावा। हाँ, सामने करावा। तो इनके घरे, उनके घरे जाबे जिन करा ना। नहीं जा। नहीं जिन जा। जा तब। कहिन कि का करी तोरे बुढ़िया, हम कहे जौन मन कहे करा, चाहे एफआईआर करा, चाहे जौन करा। हाँ, कह दे, हम जाब तब। हाँ। आँख खोलाए है, शांति से बैठा घरे में। आँख खोलाए है का, तोहार भाई बाप रुपया दे रहा कि तोहार अरे, ये भाई बाप ना दे रहे हैं, का कहती बैठा घरे में। कि तोहार मसे इनके उनके घरे जिन घूमा अब। हम फोन करके बताए दे, भाई बुढ़िया ही हम ना संभार पाऊ, बापा अम्मा संभारा। हाँ, बताए दे फोन करके हमरे घर से निकल के। हाँ, बढ़िया बिछाए दी, अपने घरे पहुड़ा बैठा। सीधी से बात यह है, तू हमका न कही पाबू, तो हमार घर छोड़ दे। का घर छोड़ दिया? तोका सही चीज बतावत है, इनके घरे, उनके घरे घूमा जी, तू हमका कहानी बताओ। घरे हम बैठी रही। अरे बैठी रहा तो पिचाल जिन करा ना। कौन पिचाल के?